दोपहर के 11 बज गए बा भैया, और इस समय हम बाटी अपने खेते में, देख सकत हैं आप सब अपने पाही पे। पीछे जौन आपके रूम देखात बाटे है, ओमे इंजन बाटे है डीजल वाला, जेसे खेत के सिंचाई कई जात बाटे है। पाइप देखत हैं आप कितनी लंबी लगी बाटे, वहीं से लेके यहाँ तक पूरा पाइप लगी बा। और बाटी अपने खेते पे पाही पे, और इतनी तेज हवा चलत बा कि कुछ हमार आवाजियो आप सबके थोड़ा कम समझ में आवत होए, लेकिन हम थोड़ा सा प्रयास किए बाटी कि थोड़ा तेज बोल के आप सबके जौन है आपके देखावे के प्रयास करबे कि हमार आवाज़ के भी आप समझ सकें और थोड़ा सा यहाँ के नज़ारा भी देख सकें। तो सवेरे से इंजन चलाए भैया उतना भर दे बाटी। ये समय देखत हैं कि ये एक कट्ठा बाटे, ये जितने पानी अभी जात बाटे, एकरे बाद जौन है इंजन बंद करे, काहे से कि यार लगन भी बाटे, तो हमें जाए के बाटे है शादी में कैमरा लेके। तो आज की वीडियो हमार बनवे के पर्पस यही रहा और आप सबके देखावे के मकसद यही रहा कि गर्मी के सीजन बाटे और इस समय मनई जौन है उड़द की खेती करत है ज़्यादा कइके, जे थोड़ा आगे बोई देत है और जोनरी बोई देत है, जेका मक्का बोल जात है, वो मनई लगभग गेहूँ कटे के बाद बोई देत है कि खेत खाली बाटे, चला कुछ बोई दिया जाए। और चरी वगैरह बोई दिया जाता है, जैसे बजरी क होइए, बजरा क होइए, तो थोड़ा सा जानवर के जैसे भैंस गाय के रखे बाटे तो उनमें जौन है ओका खाए के राहत मिल जाता है। और बाकी अगर देखा जाए तो गर्मी के सीजन में तो खेती करे लायक बटबे नहीं, इतनी गर्मी बाटे कि हालत ख़राब बा। अभी ही लूहे में बड़ा बाटी है और घाम इतना तेज बा, सवेरे सवेरे खाली ब्रश के है और कुछ खाए पिए नाहीं है और खाली खेत भरे में व्यस्त है। तो आप सबके देखावे के इहे प्रयास रहा। बाकी यहाँ बड़ा सुकून मिलत है, पाही पाए के बाद एकदम बड़ा मन के शांति मिलत है। लेकिन का किया जाए, अभी तो ना रह सकत, काहे से यहाँ रहे के कोनो जगह ना अस्थाई और ना कोनो रूम बाटे बना। तो थोड़ा सा ये रहत है कि कैसे चला काम चलत बाटे है, ओकरे बाद अपन देखा जाए।